मेहरियो, सावन तो निखर गवा, मुला कि अबे बरसात होई रही है, बरसात के आनंद फुल लीन जात है। बढ़िया धान वान नहीं सींचे के परत है, आराम से धान लगाए दीन गा है, बैठ के खावा जात है। और कौन काम है धंधा है इतना बरसते मा? आप लोगन के यहाँ बारिश वारिश हुअत है ना? अब बहिनी हरी यही बरसात अरसात निपटे तो भाई शादी बियाह भर दराए, वही में धान एक कटिया रहे, वही में शादी बियाह गत के भर दरान रहे, वही में ठंडियो पड़े लागी। भौजी, अरे ओ भौजी, देखत के आया आवा, तुम्हार नंद आई, तुम्हार नंद। अरे बच्ची, तुम कहाँ बरसतवा में फाट परी आई के हमरे खिया? आराम से हमका रहउ नहीं देतू, चार रोज सुख से रह ली। अरे हम कही थे, तुम्हारी नंदी के 2 महीना बाद शादी बियाह है, अपने घर में रहा, काम धंधा, गोहूँ वहूँ धोवा पिसावा, कि हियाँ फाट परी आई के। अरे भौजी, हमार सास ननद कही ही, जाए अपने मइके घूम आवा जाए के, हियाँ सब कुछ होई जाई फिट्टम फिट। भगवान सोचे रहिन आराम से रहब, कौनो काम धंधा न करे के परी, आराम से बनउबे खाबे, आ पहुड़बे सोउबे बढ़िया। धान वान लगवाई दे, यही पानी बरसता यहाँ दयू राजा, या न जानी कहाँ से पहुँच गए। तुमका अपने घर में ठिकाना नहीं है का, रोजे पहुँची रहत हो? हे भौजी, हमार महतारी कहाँ गए आए? वा तो देखे वहीं तो हम एकदम खुश से खुश होई जाई। हे बच्ची हे, तुमका महतारी वहतारी से मिले कौनो जरूरत नहीं है, जौने रास्ते आवत है वही रास्ते निकल लिया तो फिर तो भले में रहबू। हे भौजी हे, यह घर पहिले मुआ रहे तो तुआ रहे, समझे कि नहीं? तो बाद में आए, हम पहिले से ही घर में रही ही, बड़ी चली यहाँ, कहाँ का निकल ली? आई यही न साल खाड़ रही, अब तो फिर जाबे, जौने रोज बियाह रहे हमरे नंदी के वही रोज चली जाबे बस। बहुत अच्छा, बहुत अच्छा। बियाह होई गए है, मुला या घर मुअरा वा घर तुअरा नहीं भुलाने। कसा का या घर तुअरा? या घर तुअरा ससुरवा वाला घर के या मुअरा है? हे भौजी हे, मोहारे पे हमसे तीन पाँच ना कर, हमारे रास्ता छेके हस, हमारे रास्ता छोड़, हमका अपने महतारी से मिलाई दे। ना जाए देब भीतरी तो तुमका हम ना जाए देब कौनो भी हाल मा, कौनो भी हाल मा भीतरी तुमका ना जाए देब। या घर मुअरा, या दुआर मुअरा है। अरे हमार बिटिवा आई का? हमार बिटिवा कब आई? कह रे मोटकी, हमार बिटिवा आई हस दुआरे पे बैठाड़ करे हस, पानी पत्ता नहीं पियाए खवाए। अरे अम्मा, तुअर पतुआ हमका पानी पत्ता खवावे पियावे? जब से आई हन कहत है जौने घर रहा वही घर रहा लौट जा। भला एहो कौनो बात हुआ, कौनो भौजाई यही दिना कहा थी, हैं? मुअर घर ना आए अम्मा, बताए दे आज का। के के घर आए, मुअर आए कि ना आए? का रे पतुआ, मानी त घर तुअर आए, तुअर शादी बियाह होई गए है, घर में तुअरी ना आए। हमार बिटिया के अब जौने घर में शादी बियाह होई गए है, ऊ घर बिटिया के आए हमारे। लेकिन या कौन जौन तरीका है कि आवत यह हमार बिटिया बे यही लगा रहते, तो फिर वाका लौटा रहे थे। अरे अम्मा, तो हम का गलत कहित है? अब इनके नंदी के 2 महीना बाद शादी बियाह परा है, ये यही ठैया आई के बैठ जइहैं, तो फिर इनके ससुरे में के जौन टहल करे का है, वह का करे हैं? सब काहे के इंतजाम करे के होए कि ना करे के होए? हाँ बिटिया, खैर बात तो ठीक है, तुम्हरे नंदी के शादी बियाह परा है, इंतजाम सबई चीज के करे के होए, के इंतजाम करे हैं, तुम हियाँ चली आई तो फिर? यह देखा, 4 दिन हमें घर छोड़े का भई, मोर महतारी भौजाई कहे में होई गए, हैं, मोर महतारी होई गए। हमार सास नंद कही ही, जा तुमका जत्ते दिन रहे के होए अपने मइके में रहियो, और तो फिर आऊ, चाहे बियाह के दिन आयु। बियाह के दिन अउबो तबो कौनो टेंशन नहीं, तुम्हरे बिना कौनो काम धंधा रुकी ना। यही के ताई हम फौरन चली आई यही। और मोर महतारी कहत यह है कि चली जा। अरे बिटिया, अरे नाराज ना हुआ, जो तुम्हारे सास नंद कही ही शौक से पठाए हैं तो शौक से तुमका राखब। आवा चला भीतरी चला, चला। या बात भय अम्मा हमारे मन के, चला चली भीतरी, जौन कुछ नीक नीक धरे हुआ लावा दिया खाई पी की। जब देखे तब, जब देखे तब, यक्को हफ्ता नहीं बीते पौते, झोरा झंडी उठाई हैं, पहुँची हैं हाय की। जैसे इनके सासुर वासुर हुआ बैना करे, हैं नहीं तो। अब के खवावे बनावे? हम ही सबका सास ससुर का खवाई, मनई का खवाई, नंदव आए के बैठ गई, नंदव खवाई। हम तो बढ़िया पंखा लगाए के फराई वाली दाल चाउर लइके बैठिन खाए का, और हम नहीं जानिन एको कवर खाए न पउबे, फाट परी हैं आए के। मोर किस्मत में सुख चैन लिखे नहीं आए, अबे तक धाने को दम परेशान रहिन ही, वहाँ से फुर्सत मिली, 4 दिन सुख से का रही, नंद आए के बैठ जाती जबै देखे तबै। तुम तो आराम से यहाँ खटक्का चढ़े बैठा रहा, घर के हाल का है, घर के हाल ना देखा। अरे का है घर के हाल? अबे तो घर से आए रहिन, बहन खाना पीना खाइन पीन तो फिर आइन, अब का होई गवाए? तुम तो बड़ी जल्दी गुस्साए जात हो, हमरे कुछ समझे में नहीं आवत। तुअर जौन बहिनिया हवा आए के बैठ गई, तुअर बहिनिया जबै देखे तबै एको रोज नहीं बीते पौते, तीसरे रोज पहुँची रहत, हर तीसरे रोज। को बनावे खवावे आए, हमें यह बताओ, नौकरानी एक ठी धई लिया, एक ठी नौकरानी हम बनाउब खवाउब ना। अरे दैया रे दैया, कब आई बहिनिया हमार? तो हमार अति दुखी होए वाली कौन बात यह है? जसक सास ससुर का बनवत खवावत, जसक हमका बनवत खवावत, वही नहीं एक रोटी हमार बहिनियो खाई। वह एक रोटी नहीं खाते, एक रोटी के चक्कर में न रहा। नहीं कहूँ रोज खाए बैठे ना, तुम सामने बैठे होके रोटी गिने तो पता लगी कै रोटी खात है। भिनसारे चार रोटी खाई, दोपहरी चार रोटी खाई, संझा के चार रोटी खाई। अब चाहे चार रोटी खाए, चाहे 10 रोटी खाए, मुला तुमसे यह पता रही। अब हमरे चुरकी मा और आग ना लगाया, हमरे ऐसे गुस्सा लाग गया है। नहीं बहन, उठाओ मोंगरा, तुमका हम सीधा कह दिया, हाँ, कि तो चला हमरे साथे, कौनो बहाना करके अपने बहिनी के पठवा हियाँ से। यक्को रोज रहे बा तो हम यही घर मा रहब ना, हम पहले बताए देत है। का कही, का कही, हम मोट यही, हम मोट यही, तुअर कमाही खाई थे, हैं? तुअर कमाही खाई थे मोट यही, हम करी तब खाई थे। अरे मोरे दादा रे दादा, गलती होई गई, क्षमा कई दे, क्षमा कई दे, जौन गलती करिन, बहुत बड़ी गलती कई दीन, माफी चाही थे। चल, चल बहिनिन के जौन है, कौनो विचार बनाई, कौनी दिनस सोचे विचारे दियबे, कौनी दिनस बहिनी के निकारी है, हमार बहिनी है कि नहीं, का सोचे, भयवा निखारत है हमें घर से, कम से कम एक रोज सोचे के मौका दे दे हमें। देखा, हम तुम्हें पहले बताए दीत है, एको रोज बनाउब खवाउब ना। जितनी जल्दी सोचे के हुए सोच विचार के बइबे निखारा अपने बहिनी का। हम एको रोज न बनाउब खवाउब, जौन अपन घर दुआरे से जियंगर चोराए के आए के बैठी है ना आराम से। शादी ब्याह निच्चा न है नंदी के, आए के हियाँ बैठ गई गपाक से। अरे नंदिया, ओ नंदिया, तनी बइबे निखारबे तो घरा के। दिया तो अपने भयवा का काव लइके आवा तुम्हारे लिए। कतनी नीक नीक 2-2, 5-5 हजार रुपया वाली धोती साड़ी लइके आवा है। हे भगवान, यहाँ के झूठो बोला शर्म नहीं लागत। हम कुछ लेहे वेहे नहीं है, 2-2, 5-5 हजार रुपया वाली धोती बतावत यह है। काय भैया, सही सही काव लइके आवा हा? तुम तो भैया कुछो नहीं ले आ, भौजी तो कहत हैं 2-2, 5-5 हजार रुपया वाली धोती ले हैं। लियो धोती लियो, 2-2, 5-5 हजार रुपया वाली। तुम्हार भैया कहत हैं घर द्वार छोड़ के फौरन जा। का बात यह बिटिया, का कहत हैं भैया? कुछो नहीं अम्मा, देख लिया भैया कौन इतना बात करत हैं हमसे, कहत हैं घर द्वार छोड़ के फौरन चली जा। भला बताओ ले, इतना केहू भाई अपने बहिनी के कहत है? देख अम्मा, तुहूँ सोच ले, भाई जब के भौजाई बनउबे खवाउबे ना करे, अब यही के जातिन हमहू सबका ना बनाए खवाए, तब फिर बहिनी चली जइहैं अपने घरे, और हमका सबका रहा कहा यही के भरोसे। या कहत यह बहिनी अगर रहिहैं त केहू के बनउबे खवाउबे ना करे, तब फिर बहिनी चली जाए तबे भले यह है। का रे मोरे बिटिया, तुमका भारू भय है, आय? मोरे बिटिया, तुमका भारू भय है? कतना खाए लियत है, आय? कतना खाए लियत है? जितना हमारे बिटिया खाए, इतना रोज खुराक बचबे करत है। हे अम्मा, तुम्हार बिटिया तनिक नहीं खाते, तनिक। कौनो रोज बैठ के रोटी गिना रोटी, तो फिर पता लागे, पतर सुट्टी खाली देखाई न महाई। चुप, बहुत ज्यादा रोटी गिना, रोटी गिना, शर्म नहीं आवत यह है। एक ठे नंदी के नहीं बने खवाए पावत यह है। हे अम्मा, सोच ले, हमका एहका की तो अलगियाए दे, तब तो अपने बिटिया के साथे रहो, हमका सबका कौनो एतराज ना होई। हे अम्मा, देखत है, देखत आज भैया कौनी तीना बकतही करत हैं। हमरे जातिन अलगियायु का कहत हैं, या रोज के ताई माइके का आए गइन, हम नहीं जानत हैं यही दिना हुई, नहीं हम रुकबे न करित। हाँ अम्मा, हमका अलगियाए दे, हम दू मिला आराम से रहब, बनाउब खवाउब। और तुम्हार बिटिया आई नहीं है तुमका बनावे खवावे, कौन टेंशन फिकिर तुमका है? रह जा, कम से कम तुम्हारे बप्पा के राय सलाह ले ली। यही दिना बेटवा पतोहू कहत हैं, आई यहाँ रीता तो फिर देखा मैं का कहत ही। कम से कम उन्हों तो जानब जरूरी है कि उनकी बिटिया सबका भारू हो गया है। अरे सुनत हा, हियाँ आवा तो फिर तुमका कुछ बतावे का है। अरे का भाई, हमार रीता बिटिया कब आई है? हमार रीता बिटिया रोवत काहे ताई है? तुम्हार रीता बिटिया अबे कुछ बेर भई आई, का जनी कहाँ रहत है, कौनो हाल पता रहत तुमका घर के? तुम्हार जौन बेटवा पतोहू हैं, कहत हैं अगर रीता बिटिया रहिहैं तो हमका अलगियाए दिया। बताओ भला, यक्को रोज नहीं बनाए खवाए सकत है तुम्हार पतोहू नंदी का। हाँ तो बतावत जा, का कहत जात है तुम सब आई? देखा बप्पा, तुम कान खोल के सुन लिया, जब तो रीता रहिहैं यही घर मा, तब तो छुट्टी है तुम्हार सब जने खाना पीना का बंद, समझा? हमका सबका अलगियाए दिया, हम दू मिला आराम से रहब, आराम से बनाउब खवाउब, टेंशन उंशन लिए कौनो जरूरत नहीं है तुमका सब जने का। का हो बनवारी, तुम्हार का राय विचार है? तुम का कहत हा? तुम्हारा तो एक चक्कर सुन ली। का बापा, बा तुमहीं सोच लिया, रीता बहिनी तो काल के चली जइहैं, अब रहिहैं यहीं, यहीं बनइहैं खवइहैं, और जो रीता के सहारे रहबै तो फिर बनाए खवाए के आए, तो फिर तुमहू सब केहू सोच विचार लिया। अगर रीता का राखे का है तो फिर भैया अलगियाए जा, हमका दू मिला का अलग कइ दिया, और नहीं सब मिला मिल के रहा, रीता कह दिया जाए अपने माई ससुरे। अच्छा भाई, तुम्हारो विचार है अलगियाए के, तो फिर ठीक है। सुना पतोहू, तुमहू सुना कान खोल के। का मलकिन, तुम्हार का विचार है, आय? तुम का कहत हा? अब हम का बताई, हमें कुछ समझे में नहीं आवत है। रीता बिटिया कहती बोली, पतोहू कहती बोली, बेटवा कहती बोली। बेटवा पतोहुतिया क होइ गा है, हमार बिटिया सबके मूड़े माथे होइ गया है, हैं? हमार बिटिया सबका बोझे होइ गया है, अब हमरे से कुछ समझे में नहीं आवत है। अब बिटिया के ममता देखाई कि बेटवा के ममता देखाई, का करी हम? अच्छा, अच्छा, समझ गइन। अब बिटिया सबके मूड़े बोझ होइ गया है, अब एक रोज के ताई आए, तो फिर ओका केहू बनाए खवाए नहीं सकत है। आए, जब से नान से पालिन है, बड़े भए है, तब तक घरे के सब काम धंधा संभारे रही, हमका सबका बनवत खवावत रही ही। आज आई है तो एक रोज केहू ओका का जनी पानी पत्ता का पूछिस जाँचिस अबे कि नहीं? हे बप्पा, हे दिमाग से काम लेहा, हाँ नहीं हाथ धोए देबा, हाँ रोटी से। समझ लेहा, एक रोटी पउबे ना हमरे हाथे की। हाँ, हाँ, पतोहिया दिमाग से काम लेब। अच्छा सुना फिर, अलगिया के जब विचार है, आपन जौन पाए हुआ शादी ब्याहे में वहका बाँध लिया, आपन बोरिया बिस्तरा बाँध लिया, और हमरे घर के बइबे रहा, हमरे घर से निखरा दू मिला, खेते बारी घर दुआर सब का तोहार सब जने के छुट्टी। अरे मोरे माई रे माई, बप्पा तै का कहत ही, हैं? ये का कहत, तोका के बनाई खवाई, हम सबे चला जाबे तो। अरे पतोहिया, तुम यह के टेंशन न लिया, हमका के बनाए खवाए, हमका बनावे खवाए वाले बहुत मिला मिल जइहें। जेहन का प्रॉपर्टिया दइ दिया बा ना, घर दुआर खेत बारी, सबे हमका सबका बनाए खवाए, टेंशन लियत जाए आपन। और तुम्हार सबके कौन काम हमरे घर में, जो हमरे घर में एक ठैया मेहमान आए जाए, पानी पत्ता का न पूछा जाए वहका, तो फिर तुम्हार सबके रहे कौन फायदा है? आए, जा, जा, अलगियाए जा, अलगियाए जा, अब तुम्हारे घर में आवे कौनो जरूरत नहीं है। हमारी रीता बिटिया जई दिन रहिहें, रहिहें, नहीं अपने ससुरे जइहें शौक से। और हम बनावे खवावे के लिए अबे यही न अपने मलकिन का हम बनाए खवाए ले अबे। पसंद आवा हमारे जौन ऐलान करिन, हैं, जौन हम सोचिन विचारिन ठीक लागे ना, कुछ गलत तो नहीं कहिन? अरे वाह पप्पा, आज तो तुम हमार सिर गर्व से ऊंचा कइ देहा। आज हमहू के देखाए देहा कि बिटियन की हैसियत का है, आए माई की माँ। अरे बिटिया, तुम हमार लाडली बिटिया हो, जब तुम्हार मन कहे तब यही घर में आवा जा। तुम्हार कौनो रियक छुअक थोड़ा रवा है, जे तुमका रोकी छेकी ना, वह के साथे यही तिना हुई। तो फिर उठावत जा अपन बोरिया बिस्तरा, अबे बांधत छांदब चालू नहीं करत गया। जा बेटवा, पतोहिया, मुँह न खोले रहत जा, नहीं माखी वाखी घुस जाए कुछु। जा भाभी जा, जा जहाँ जाए का हुए। अबे तक हमार घर, हमार घर करत रहो, मुअर घर, मुअर घर है ना, अब तुअर घर नहीं रहि गवा, मुअर घर रहि गवा। हे मोर बापा, माफ कइ दिया, गलती होइ गई, हम कहूँ न जाबे, कहूँ न जाबे, ये घर दुआर छोड़ के कहाँ जाबे आए? और हमरे सबके कौन घर दुआर है? यही तो घर दुआर है, और कहाँ जाबे? ई घर से हमार सबके जौन है सब कुछ जो छूट जाए ये घर से, तो फिर हम सबे कहाँ जाए के रहबे? हे बप्पा, हाँ, हमहू का माफ कइ दिया, गलती होइ गई। यही कहे माए कि हमहू घर से निखरे के बारे में सोच ली कि हाँ, अलग हुए के बारे में, या ना सोचिन कि हाँ, कुछ काम धंधा नहीं करी, तबे सब बप्पा संभारे हैं। अगर घर से चला जाबे और अलग होइ जाबे, तो के हमका सबका काव खवाए पियाए? माफ कइ दिया बप्पा, कहूँ ना जाबे हम सब, हमका सबका ना अलगियावा। बड़ी जल्दी समझे में आए गवा, ऐसे नहीं कमाए लेते केहू, समझा, बड़ी मेहनत करे के परत है। जौन अलगियाए का सोच लेहा दू जने लब बधे, हमरे बिटिया के ताई। अरे चार छह रोज का आइया, चार छह रोज तू सब बनाए खवाए नहीं सकती हो। जबे देखे बिटिया आए नहीं कि अलगियाए जाए, अलगियाए जाए। अब के हम सोचे रहिने, अगर हमार बिटिया आई अलगियाए के नाव लेहा त फौरन तुका सबका अलग कइ देब। तब तोहरे सबके समझे आए, समझ में आए गवा ना। हमार बिटिया चार दिन के बरे आई है, ससुरे अपने चली जाए, यह से कौन तुमका सब जने के दुश्मनी है आए? जौन कहत हा कि हाँ आई है तुरंत लौट के जाए। अरे मेहमान आवत, मेहमान के खातिरदारी कीन जात है, नाश्ता पानी दिए, खाना पीना दिए, शौक से वहके स्वागत करे कि हुआँ जब से आई है वहके जियो से लाग गए है सब केहू। हे नंदरानी, हे बच्ची, चला चली भीतरी चला, चला नाश्ता पानी करा चल के। हाँ हाँ भौजी, चला, दो चार दिन के लिए आए हैं, का हुआँ हम यहाँ हमेशा रहब का? मुला तुम तो हमका अपन दुश्मने जैसे समझत हुआ, जब से आई नहीं कि घर से निखर, घर से निखर कहे लागत हो। हमरे ससुरे में हम अकेल खुदे ही, हमार बहुत मानदारी है, यही ताई तो हमार सास कहत है तुम्हार जब मन कहा करे घूम आवा करा, बहुत हमें मोहात है। चला बच्ची चला, जौन गलती होइ गई क्षमा कइ दिया। हाँ बहिनी जीजी हरी, आप लोग के ननदिया जीव के का लिया है, हमरे के तो बहिनी हरी वह है। अगर वाके विषय में कबो हम तो बोल दी थी, हमरे घर में यही तिनक लड़ाई होइ जात है, यही ताई अब तो कान पकड़ित है, कबो न बोलब। हाँ तो नहीं तो कत्ता बड़ा बवाल मच गवा, या तो कहा हमार ससुर मान गए, नहीं अगर घर से बहिन बाई भी निखार देती तो कहाँ जाइत भला हम। चला बहिनी हरी, मामला सॉल्व होइगा है, चली अब सेवा पानी में जुट जाई, नहीं ससुर जी का अगर तनको भनक लाग गए, खातिरदारी में कमी भई ना, तो फिर बोरिया बिस्तर हमार बंध जाई। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी, आप लोग के नंद आवत तो दुख होत है, बहिनी हरी हमें तो बहुत होत है बनावे खवावे मा। ये सब केहू नहीं रहते तो आराम से बनाई लिए, खाए लिए, सोवे। जो नंद वंद आए जात ही, रोजे तीना तीना के खाना बनावे के परत है। तो जब महतारी बिटिया गुत्त होई जात ना, तो और कई के फरमाइश लागत है। मुला की बहिनी हरी, अब तो फरमाइश पूरे करे के परे भैया, नहीं तो घर से निखारो हमार है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, कमेंट करके बताइए जरूर वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।